माई घरे जाबी, हैं? बताओ, बर्तन के धोए? हैं? हम धोई। बर्तन के धोए? हम धोई। कपड़ा के माजेगा? पकड़ ले यार। के तू झूमत की आवत हा? तोहका देखात नाहीं बाटे, आन्हर भई ही है, दारू पिए ही, दारू आज। केसे पूछ के तू पिए? हमका बतावा, घर के कमवा कुल करे परा बा। हम्मे केहू से पूछे के जरूरत नाहीं बा, हम अइसने रोज पियब। हमरे अंदर के जवन शैतान बा ना, अब जाग चुका बाटे है। तू हमसे काऊ काऊ नाहीं करवाऊ है, हमसे झाड़ू लगवाऊ, पोछा लगवाऊ, बर्तन मजवाऊ, लैट्रिन साफ करवाऊ है, घरे के सारा काम करवाऊ है। आजू बाद सारा काम बंद, कुछ न करब हम। भैया, हम और कुल करवा। हाँ, भाई से अब हमसे दुनिया परेशान केहू है तू। भगवती लोटो तोहार मारम ना, कपार फाट जाए, एका जान लिए, तू बहुत बोले लगा, बौराइ गए हा, घूमत घूमत दारू पी के। तई हमार कपार फोड़बी मार के? हाँ, फोड़ब। आज हमरे अंदर ना बहुत ताकत आइ गई बाटे, यह जान लेता है। हमार 5 साल बाद आज हमार दोस्त मिलेन है और हमें दुनो भाई के दारू पियाएन है। उन्हन सारन अगर हमें ने 5 साल पहले पियाए होते ना, तो आज तोहका ना तो एस मारित, एस मारित ना, तो चेहरा पहचान ना आवत। भाई, ये बहुत काम करवाया भाई। जवन ये बोतलवा ना खींच के मार, कपरवा फाट जाता। त कपरवा फाटबू त काऊ नाई करवाई तै हमसे। हम आपन कमवा साला कहीं है शर्ट प्रेस नाई किए है, लेकिन तै अपन साड़ी, इतना लंबा लंबा साड़ी हमसे प्रेस करवाई है। हमार महतारी बाप हमसे कमवा झाड़ू नाई मरवा रहे हैं, तै घरे झाड़ू मरवाई है, पूरा काम कराई है। इतना जुल्म तै किहे है हमरे ऊपर। आज भैया बात दारू तहूँ पियो, आज तोहका पता चले। पियो भैया। कलो कहले भैया दारू। पी ले। आ तोहका जान से मार देब हम। तै हाथ लगाओ, देखाओ, हमें टच करके देखाओ तै। जब उतर जाए ना, तब तोहका बताउब, दहिजरू के नाती। हम उतराई न देब दारू, तै कैसे हमें बताबू? दारू हम उतराई न देब, पियब और पियब और चढ़ाई हमरे। देखित कैसे दारू उतरे हमार। आज के बाद कुछ ना है। कौनो काम नहीं करे एकदम। कौनो काम नहीं। ले, ले अपन धो तै। कुछ नहीं करब हमसे। साया धोवाई है, ब्लाउज धोवाई है हमसे। ये शर्म नाहीं आवत। एकदम जिंदगी खराब करके रख दे हैं भैया, नौकर एकदम बना दे हैं। एक बौरा गया भगवान। एक भाई हमरे शादी नाहीं भय बाटे, ओहो से काम करावत हईन ही। त एकदम बेकार रही, एकदम खराब रही है। जब हम इतने खराब रहे भगवती लोटो, तू हमसे काहे के शादी की है? तोसे शादी के करे चाहत रहा? वो तो हम रहे शादी कइले है, नहीं तो सदिये न होतइ। स्किन लाइट लगाए लगाए गोरान रहू है। शादी के दिन हम देखे बहुत खुश भए, बड़ी सुंदर औरत बाटइ है, कइले शादी। लेकिन सबेरे जब तई मुँह धोई है, तब तोर असली चेहरा सामने आई है, एकदम कलूटी नहीं ते। इनसे शादी करे हम जना उतारू रहे हो करिया हो, तै हमरे ऊपर न बहुत जुल्म किही है। अब हम ना सहब, हमरे अंदर के शेर जाग ग बाटइ है। अब एक जुल्म न सहब हम, ये जान लेतई। भैया, हम साड़ी न धोब। हाँ? तो भाई से हमरे काम करवाऊ है, हाँ। साड़ी धोवाई नहीं, भाई से लाज नाहीं लागे करे। कुछ न करब, अपन ल करा। ले, ले, आजू बात धोई तई। भगवती लोटो अपना पिए, ते ना हो बार बात कई डारत है ना। पी के रड़ुआ पियाओ, पियाओ, रड़ुआ रहे, कुछ भी रहे, तो ये तोरे बहनी शादी करे जात बा? का करे, हमरे बहन की शादी करही। ठीक है, हम जाब माई घरे अपनी। कहाँ जाबू माई घरे? मार के ना हाथो गोड़ो तहार तोड़ देब। जाबी तई? अरे हैं? अरे माई। जाबी? माई घरे जाबी? हैं? बताओ बर्तन के धोए? अरे माई, हमें मारा था ना। हैं? हम धोई। बर्तन के धोए? हम धोई। कपड़ा के माजेगा? हम धोई। कपड़ा के धोए? हम धोई। झाड़ू के लगाए? हम लगाओ। अरे, अरे, और जुर्म करा? हैं? गोड़वा के मीजे? हैं? मीजा। गोड़वा के मीजे? बैठी हो महारानी बनी हो। और सारा काम के करे घरे के? हम करब। हम करब, हैं? भैया, हम करब? बहुत मार तहूँ, मार तहूँ से काम कराइन ने। हाँ, बहुत। मार भैया, मार, मार, मार। आज बहुत परेशान है। फायदा उठा ले। हैं? बहुत परेशान के। चल माज बर्तन। उठ जा, उठ जा। भैया, भैया, उठा लाओ। लाठी लाओ, लाठी लाओ, तब मारी। अउ उतरे त ना देब दारू आज। हाँ। माज बर्तन लख जिन कहा, बोतलवा से मार ना, कपड़ो फाड़ देब तहार हम। कुल काम करवावा भैया। कुल काम कर, बासन माजे के बाद कपड़ा धो हमार सही के। भैया, हमरे चक्कर आवत, हम सोउब। भैया, चला सोवा जाए, हमहू सोउब। ओलरा तो। भैया, आवा। इनका मजवावा नहीं, भाग लेइहैं। हाँ, तू ओलरा, हम बतावत है, ओलरा। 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 तू लूटो तब तोहका बताई सबेरवा। का कहत हो? कुछ नहीं कहे। फिर बोला। कुछ नहीं कहे, कुछ। फिर बोला ना। जा तू। बोला, नहीं गोड़ मिजवाबू। कहा तो जा ना, हम कुछ नहीं कहे ना। भैया, पैसो बा ना? हाँ। फिर लाई एक बोतल। चाहे उतरे में देब, हाँ? लगातार पियब। हाँ। कंटिन्यू पियब हमसे, तो ये तरह दिन रात पियब। आज एक बात ना सुधर जइहैं ये। भैया, अब जा, बड़का गैलन भरा लावा। हाँ, पूरे ही पिया जाए, गैलनवा में। हाँ, अब हम तो हम नहावा जाए, पिया जाए, खावा जाए, बस। खूब गोड़ मिजवाई। हाँ। कपड़ा धोवइहैं। भैया, हमसे अपन सारा कपड़ा लत्ता कुल धोवाए हैं, तू न जानबा कितना जुर्म के हैं हमरे ऊपर। भाई समझे, हम ना रहा तो भाई समझे। मार दे बोतल से ना कपड़ा सब फाट जाए वहाँ। ये लैट्रिन तक हमसे साफ करवाए हैं। अरे कुल करिहैं अब। इनकर छोटकी बहन आए रही, वो वाला कपड़ा हमसे धोवाए रहे हैं। छोटकी बहनी धोवाई तई रे। हाँ भैया हो। हम एक कुल ना करवाए रहे हैं। तू टेंशन जिन ले, तहारा कपड़ा, अपना कपड़ा, हाँ, कुल धोवाओ वैसे अब। भैया, हमार चड्डी धोए होगी एक साल, हाँ। चड्डी हमार धोवाए। तुमसे धोवाउब हम। मार, मार भी, मार भी। अच्छा, ना मारब, ना मारब, ना मारब। तहार कुल चड्डी उड्डी कुल धोवाउब। चला, ओलरा जाए, ओलरा जाए। अब आज गैलन लाइके भरब हम। इनका बताए थी हम, इतना जुर्म करत हईन। ओ सवेरे माई चली जब उतरे तब पता है।